बड़की अम्मा नमस्ते। नमस्ते बहिनी, आज ही हम सपना देखी थे। का बहिनी, तू हमार दुआरे कैसे टपक परियो? हाँ बड़की अम्मा, अब का बताई, घर कमो से छुट्टी नाहीं मिलत बाटे। अब यही एक ठो काम से आए रहन तो कही कि लाओ बड़की अम्मा से दुई झोंक बतवाई चली। हाँ बहिनी, ठीक कहा थियू, घर के कमवा से आजकल केका छुट्टी मिलता। आर बताओ, लड़के बच्चे कैसन बाटे? ठीक है बड़की अम्मा, तहार बिटिवा कैसन ही? बहुत दिन हुई गो का नाय देखेन। ठीक ही बहिनी। ए भुजनिया, मौसी आई ही, तनी चाय पानी लइया। ना बड़की अम्मा, बहुत देर होता, काम काज परा है घर के। कह रहन कि लाओ दीदी से तनी बतवाई चली, हमारे आए रहन। अब तनी बतवाई देन, अब जाइत है बड़की अम्मा। अच्छा अम्मा, सुनियो, एक ठो यूट्यूब में कार्टून आवत है, कहत है कि ओका का कहत है? हाँ, डीएन चौधरी कार्टून बहुत अच्छा लागत है, बहुत अच्छा आवत है दीदी। तो सोचेन कि लाओ हमहू एक ठो चैनल खोल ली घरे बैठे बैठे। बाकी अम्मा, एक ठो और मुसीबत पड़ा है। अब हम एक्के जने ही, एक ठो और मेहरारू हो जात हमारे साथे तो बनावा जात कार्टून। बड़की अम्मा, एमा सोचे वाला का बात है बहिनी, हम नाहीं हन का? सही बड़की अम्मा, मदद करबो तो बहुत धन्यवाद बड़की अम्मा, हमार टेंशन दूर होई गवा। लेकिन डीएन चौधरी कार्टून वाले कहूँ ना समझे कि हमरे कॉपी करी थे। का समझिहैं बहिनी, हमरे कुछ अलग बनावा जाए, जैसे वो लोग मनई के कार्टून बनावत हैं, तो वैसे हमरे बिल्ला वाला कार्टून बनावा जाए, और का। ठीक है बड़की अम्मा, हमारी यूं टेंशन दूर हो गवा। और तहार फिर सुनो, हमरे के चैनल सब्सक्राइब कर दियो भाई बहन लोग। हाँ, और वीडियो फिर लाइक कर दियो, और वीडियो लाइक करबो तो हम लोग का और बनाए के इच्छा हुई, नहीं लाइक करबो तो का बनाए के इच्छा हुई। हमारे लोग के वीडियो यहीं खत्म होत है।